नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, सदा ना रहा है, सदा ना रहेगा ये जमाना किसी का। नहीं चाहिए दिल दुखाना किसी का। आज आइ जाए मटका, तब उनके बताई, हथियो जौन गए हैं नरेगा कमाए। बतावा बहिनी, ई जूनी होई गए, एक मुट्ठी अन्न पेटे में नाई गवा हमरे। भूख के मारा कलझत रहन सुबेरे से। उ तो कहा भला हुआ बहिरा के, बनाए रही कचालू, तो एक कटोरा भर के दे गई ही। वह कचालू अचालू खाए लिहे रहन, तो जाने लिया कुछ देर राहत ही रही। अब खायन का, आधी बुढ़ऊ पहुँचायन, आधी अपना खायन। तब से बहिनी, सुबेरे से संझा होई गए, अबहीं एक मटकी कहूँ पता नाई लागी। का जने कितनी कमाही करत हैं वे। आइ जाए, आइ जाए, अब्बे देखा कौन नरक करी थी उनके जीव का हम। अपने मन के भे हैं मटकना। अरे, ई बुढ़िया का का भा दादा, गलुक्का फुलाए बैठी बा। अरे बना खाबो अब बूढ़ा। हाँ जा, वही टंकी में पिसान धरा बा, वही में मोड़ा डाल लिया। अब वही बगलिया टंकी में चाउर धरा बा, ओका मसक लिया। हियाँ वैसे हमार मूड खराब भा बाटे, भूख के मारा रहाइस नाई ना। आइ गए नहु भुकवावे। अरे पतोहिया खाए के नाई दिहिस आज का? तुहू उखरी परा, आ तहार पतोहिया उखरी परे। चले जाए यहीं से, हमार खपड़ी गरम ना किहा, एका हम बताए दिया थई। का बताई भैया, ये सास पतोह का कब्भो पटरी नाई बैठती। रोज कुछ न कुछ झमेला किहे रहत हिन दोनों मिली। अच्छा हे बूढ़ा, का हमरे ऊपर गरमाती है? बलावा पतोहिया का, परस दिया का तो खाई जाई हम टिबुल पे। का करे का हम बलाई? बलाई न लेता। अरे ई के है दादा? अरे दखिनाही, चलू जल्दी जल्दी, बहुत गंभीर है मोटका जिज्जी। अरे मोरी मैया हो, अरे ललका जिज्जी चलतीन तो हई, इतनी गंभीर है मोटका जिज्जी कि गोड़वे नाई खुसकत बा, आगा वका बढ़ता ही नाई ना। अरे राम हो, का जानी कौने चक्के का आटा खाथिन दादा, 5 कुंटल से कम ना होइहैं। अरे राम हो, अरे दैया हो, अरे दखिनाही संभार के लई चल। अरे राम हो, पुरजवा पुरजवा हिल गबा। अरे ये दखिनाही, देख काटू खटिया वटिया हुए ले चल वही बोला रह जाए। हाँ ललका जिज्जी बाय तो खटियावा, लेकिन बुढ़िया बैठी बा वहीं पे। अरे दखिनाही बुढ़िया से कहि दे खटियावा खाली करे। अरे राम हो, ई नरेगा कमाही जिंदगी में न भुलाए। हाय, हाय। अरे ए बूढ़ा, खटियावा खाली करा, खटियावा खाली करा, बहुत जोर चटाई गई बा तहर पतोहिया। अरे उठा जल्दी, वलारी, वलारी जल्दी खटियावा पे। आई गई भतार काटो हाथ गोड़ तुराई के। गए तो रही बड़े त्याहा से नरेगा कमाए। भला दुई थरिया खाए के बैठी रहती रही घरे में। निकरि आई सेखी, मटकन नरेगा कमाए जइहैं। अरे अब उठ जा तू बूढ़ा, हमरे सबका देखती है, हालत ही खराब होइ जाती बा, बड़की जीजी के लादे लादे। अबहीं तो कम टूटी टाटी है दोनों जनी, लेकिन अब की लइके गिरिहैं, तब की लइ जइहैं नीक के। तू का लखात हा खड़ा होई के, बच्ची का वयस? देख लिया अपने पतोहू का करतूत। आए हैं हाथ गोड़ तूर के, चला सुई दवाई करावा, मांजा धोआ, बनावा खवावा। अच्छा बगल हुआ, हटा खड़ी हुई वहिरिया हम। ले चल दखिनाही ले चल, खटिया खाली भई हुए तो। हाँ रह जा ललका जीजी रह जा, ले चल थई। अरे राम हो, अरे दैया हो। उतारा ललका जीजी उतारा, उतारा, खटिया का लगा लाए है। अरे राम हो, अरे दैया रे, अरे दखिनाही, अरे वही करिहइया में चटिया लाग बा, वही पकड़ लिहिस। का करी बड़की दीदी, इतनी गंभीर है, संभरती ना है, कैसे थमबे करी? रह जा दखिनाही रह जा, हम लारा थे, ते थामे रहे, थामे रहे। हाँ, बस, बस, जीजी, बस, बस, वलर जा, वलर जा। मुड़वा धइले, जीजी, धइले मुड़वा खटिया पे, धइले। अरे ललकी, दखिनाही, कहाँ गया रे तुम? कहाँ गया? अरे, कहाँ खड़ी है बड़की जीजी? अरे, कहाँ बा खटियावा? अरे, खटियावा कहाँ बा? अरे दादा, गिरन, गिरन! जा जीजी, पिछवा क ओरिया पलटक चाही, अगवा क पलटती है। अगवा क पलटबू तो भुइयां जाबे करबू। अरे दखिनहा बहिनी, अरे वलार दिया से बीत, अरे राम हो, कुछ सुझात नाई ना। अच्छा उठा जीजी, उठा, उठा, चला वलारी। हाँ जीजी, बस ऐसे वल्ली रही, हिली डोली ना। अरे राम हो। हम कही थी, यका मटकी का कवन जरूरत रही नरियगा सरियगा में जाए का काम करे? तहरी जात के भला हुए। अरे घर का या खेत का टहल तो सेबी तो है नाहीं पावत, गए रही कमाए नरियगा। अच्छा हे बूढ़ा, जा हरदी वर्दी पीस के और दूध में खौला के दे दिया, एक आध गिलास पी लिए। एक आध कटोरी हरदी पीस के लगाई दिया चोटिया पे, और जाई हम तब तक डॉक्टर का बुलाई लाई। हरदी ना, इनकी ताईं अब्बे माठा घोर के दे दिया हम। मटका न, हाथ गोड़ जैसे तुराए हैं, वैसे परी रहे खटिया पे कहाँ रही, तब्बे पता चले। भला उछरत के गई ही, त्याहा देखावत। अच्छा जाए दिया, जौन होइगा तवन होइगा, जा हरदी वर्दी पीसा। अरे राम हो, अरे दैया हो, अरे दैया हो, अरे मैया हो, अरे काकी हो, अरे नानी हो, अरे हमार माई हो, अरे हमार बप्पा हो। ई मटकी भतार काटी, ऐसे कारण करे, जाई हम डोली जाई कहूँ, हमसे ई देखी ना जाए। जाई देखी, बहिरी एक आध रोटी बनाई हुए, खाए के परी रही वहीं। यही कहरा मटका, कहरा। अहि रे मोरी मैया, गजबी बुढ़िया बा। हाँ ललका जिज्जी, देखती है यही तरह के बड़की जिज्जी चोटानी है, तब्बो बुढ़िया अपने रंग में बाटे। अच्छा हे दखिनहा बहिनी, जा देखा घर में हरदी वर्दी धरी हुए, एक आध ठो कटोरिया में पीस के लेके आवा तो तेल में गरमाई के। अरे मोरी मैया हो, अरे राम हो, अरे दादा हो। देखत है बड़की जिज्जी किस कहरती है, लाव हरदी वर्दी मींजा जाए तिनची, आराम होए। अच्छा रह जा ललका जिज्जी, हम लेके आवत है। अरे ललकी, देखू गड़वा महके कटोरियवा बची बा कि निकरी गए? अरे नाही बड़की जिज्जी, कटोरियवा नाही निकरी बा गड़वा महके। और शांत मारे रहा, अब्बे आराम हो जाए, हरदी वर्दी मींजी देब तो। ले ललका जिज्जी हरदी ले पकड़ा। अरे राम हो, बहुत जरत बिया। हाँ लाओ दखिनाही, लाओ, लाओ। हे दखिनाही। हाँ खाओ ललका जिज्जी, हम गोड़वा में लगावत है हरदिया। और तै जा आँखी आँखी में लगा दे, देखत है कितना चोटाई गए हैं। अच्छा ठीक बा। अरे राम हो, अरे ललकी, बहुत जरत ना धरे। हे लावा गरम गरम अँखिया के लगा धरी, जौने खुनवा छिटिक जाए। रह जा बड़की जिज्जी, रखे दिया, रखे दिया, गरम हरदिया, अबे खुनवा उनवा छिटिक जाए। अरे राम, अरे राम, अरे भतार काटी, का धर दे, अरे का धर दे, गरम गरम, अरे मैया रे, अरे बरी जात बे आँखिया हमार, अरे दादा रे, हटा, हटा जल्दी, हटा, हटा। जा दखिनहा बहिनी, खौलते हरदिया धर दियो। अरे ललका जिज्जी, हम कहन गरमे धरी जौने खुनवा छिटिक जाए। अरे मोरी मैया हो, एक तो वैसे अँखिया अँखिया फूट गई बा, ऊपर से ये दखिनाही भतार काटी, वो फूक देत बिया। अरे राम हो, मारिस बारी डारिस अँखिया हमार। अरे मोरी मैया हो, अरे मोरे बापा हो। आवा डॉक्टर साहब, आवा, आवा, आवा। पेशेंट कहाँ है? अरे डॉक्टर साहब, वह हमार मोटकी पतोहिया चोटानी बाटे, वह बाटे। जा डॉक्टर साहब, बढ़िया से देख सुन के सुई दवाई कई दिया, नहीं तो हमहिन का बनावे खाए के पड़े। हाँ, हाँ, आप टेंशन मत लो, अभी तुरंत आराम हो जाएगा। आहि रे हमारी मैया, ललका जिज्जी, ई कवन डॉक्टर है दादा? हाँ रे दखिनाही, खपड़िया तो जैसे कोहड़ा। अरे ललका जिज्जी, कोहड़ा नहीं, जैसे फुटबॉल, फुटबॉल। अये ललका जिज्जी, डॉक्टरवा तो मुड़वा में घड़ी लगाए बा दादा। चुप रहा तू दखिनहा बहिनी, मुड़वा में लगावे चाहे गटइया में टांगे, ए नहीं तो। अरे, इनको चोट कैसे लगी? अरे तू डॉक्टर हुआ कि डॉक्टर के पूँछ? है नहीं तो। अरे सोझे इलाज कराया है, इलाज करा, का बेउरा पूछत है? अरे चोट कैसे लगी है ये जानेंगे तभी ना इलाज करेंगे। मूड़े पर माटी धई के ढोवत रहिन तसला में, लइके उल्टी गईन ही, वैसे चोटान है, और का बताई तुमका? हाँ, हाँ, यही पूछ रहे थे। अच्छा हटो आप लोग, हटो, हटो वहाँ से, हम इंजेक्शन दे दें, अभी आराम हो जाएगा। अरे डॉक्टर साहब, हम ना लगवाउब सुई उई, इंजेक्शन ना लगवाउब हम, दवाई दे दिया ढेर कुल्ले, चाहे जितनी दे दिया, खाई लेबे हम, लेकिन इंजेक्शन तो लगाया ना हमरे। हाँ, अरे जीजी नाही, सुइया लगवाई लिया, सुइया लगवाबू तो जल्दी आराम हो जाए। अरे नाही ललकी, बहुत पिरात है सुइया, हम ना लगवाउब। चुप रह तू बड़की जिज्जी, अन्ना से अललाती है, है नहीं तो। जा डॉक्टर साहब लगावा सुइया, हमरे सब हट गए। कहाँ कहाँ चोट लगी है, कहाँ दर्द हो रहा है? तोहर खोपड़ी में चोटी लागी बा, तू का भगवती माई पकड़े डॉक्टरे का। देखा त है, आँखी आँखी हमार कुल फूट गई बा, तूने पूछा त है कहाँ चोटी लगी है? सोझे सुई दवाई करे क होए तो करा, नाहीं तो निकल लिया हियाँ से कल्ले मा। जा बड़की जिज्जी, तुहू जैसी बाटिउ, डॉक्टरो का नाहीं छोड़ती है। अरे जिज्जी, सुइया लगवाइ लिया, फायदा में परबू, जल्दी ठीक आ जाबू। अच्छा ठीक बा, तो लगाइ दिया। पेट के बल लेट जाओ, पेट के बल। कौने पेट के बल? अरे भाई, लिटाओ इनको जल्दी, हमको और कहीं जाना है। पता नहीं कैसी कैसी औरतें हैं गांव में। पकड़े रहना दोनों लोग जोर से। ए बस बस, ए लग गई।